तब है जो हम तो साइकिलिए से आवत रहे, एक मेहरारू मिली रही ना। ए, वो छोड़ा, का ओका चर्चा करता है? अरे छोड़ा ना बे, उ भगेलुआ के सढ़ुआइन हिया। का? भगेलुआ के सढ़ुआइन हिया वो। मेले बाबू ने थाना थाया, समय समय पे था लेना, नहीं तो सेहत कमजोर हो जाएगी। ई सब का बे बोलत आता है? अरे हमरो गर्लफ्रेंड होत, आज हमका अइसन कहत ना। भगवान तोहै आईडिये ब्लॉक कर दे, का गर्लफ्रेंड रहे तोहै? आईडिया ना यार, हमका बहुत टेंशन होत है। के था का? पता ना कौने हालत होइहैं, कौने ना यार। हमार बतावा, यादव ना आवत है, उनका आए घरे हियाँ रहा है, जौन हो खर्चा बर्चा हम देखी थे। के का? अरे मेहरारू हमार। अब बियाहवा कहाँ भा रे, जौन आ जइहैं? अरे यार, बियाह ना भा है, होए तो वीडियो देखत होइहैं, चली आवे। हाँ, अइसन पहले से आई हैं 50 जनी, तोहै मूड़े के बारो बिन लइहैं, बतावत ही है तू। मूड़े के बार नहीं, बतावत आता है, काहे ना बिन उठा? अरे हमरो मूड़े के बार बिन उठा रहा बे, दवाई कराए सही होइ गई एकदम। हाँ, सही होइ गई, हमरो सही होइ गई वैसे। तो सही ना सब होइ गया, वो आलू के पेड़ी होइ गया चढ़ाला, चल के आए आलू के पेड़ी चढ़ावा। हाँ, चला। यार, एक बात तोसे पूछी? हाँ, बतावा। ये जौन ठंडी चल दिया है, हाँ। इहू से बढ़ के कोनो तगड़ा ठंडी ना होते। काहे का? यार, अपना सबके बराती जावा जाए, जूता, मोजा, एकदम जर्किन, इनर लहा से। हाँ। ठंडी के डर के मारा। और का? अब मेहररुआ यार, ये लहंगा चुनरी पहले दिन के ठंडी ना लगत। अरे, डबल कोट जौन मुँह में पुट्टिया मारे रहत हैं, वो सब देखावे के ना रहत उनका दुआरे के चार पे। हाँ, इहो बात सही कहता है यार। और का? चला यार। हे हलबला, रस्ता ना कटत है, एक ठे गाना सुनाई? हाँ, सुनावा बहिनी। चला ठीक है। हमरे नैहरे के ओरिया उड़ेला बदरा, हमरे नैहरे के ओरिया उड़ेला बदरा। यही की है हो? ए, रोडवा छेक के जात यहाँ सुनात ना ना का? तो तू घंटी वंटी ना बजाए पावत रहा साइकिल में? जब साइकिल में घंटी रहे तब मारब कैसे नहीं? तो कहाँ धरे है घंटिया साइकिलिया के? घंटी टांगे है दरवाजा के सामने, जे अंदर जाए बजाए के जाए। अब तू हुआँ साइकिलिया छोड़ दे, हम गिर पड़े। अरे यार माई नहीं की रोडवा छेके यहाँ तो कौनी के जाए, हम बतावत हाँ। हट ना सकत ही है। इनके जाने बाप को रोड बनवाए हैं ई। नहीं तोरे बाप के आटे। इनके बाप तो ना बनवाए हैं, लेकिन इनकी अम्मा के योगदान है। का कहा? अरे 2005 में प्रधान रही, बनवाए ना रही। हाँ, सही कहता है। अब भाई और कुछ बोले तो भाई खून दी तू का वहीं। मेहरारू देखे ना, लड़की देखे ना, का आई जइहैं लाइन मारे। अरे तू लाइन मारे बिना है ये है, ऐसे बतावत या रोडवा छेक के जाबू, हम सब जाई कौनी की? और का, हमें सब जाब रोडवा छेक के, हमें सबके राज चलता है। चढ़ाई देब निपुर के स्वाहा होइ जाबू, तोहार राज चले। चढ़ावत बताई ता है, चढ़ावा। चढ़ावा, चढ़ावा करे बाटू, जहाँ जाती है चली जाऊ। तो चली ना, चला हो, इनके सबके पीछे पड़े लायक ना, चला आओ, चली अपने सब, चला। साइड हो चला करे ना। चला, इनका सबका कुछ देखा। हाँ, बतावा, का बा है अब? हमका तोसे प्यार होइ गया है। मनय मन मुनक्का, मनय मन छोहारा। 2 मिनट बात न करत भक इनका प्यार होइ गया हो, बतावा, इनका प्यार होइ गया है हमसे। अरे 10 मिनट तू बतला ले, कहा पूरा होइ गए। नाही, हमका तहा प्यार वार ना चाही। अबे तोका ना पता, अपने गाँव का हम सबसे बड़ा चोर है। देखाता है यहाँ वैसे ये। तोहार दिमाग खराब है का? हम मतलब बहुत बड़ा जमींदार ही। तो हम का करी, जमींदार है तो? जमीन बिस्सा भी ना, नाम पृथ्वी पाल। तू यार काम बना लागे का गुचुर गुचुर करे लागत है, मूड़ सनकावत है। बहुत काम बनावत रहत है तू सबसे। तोहरे वजह से जान ले, हमारे जान ले कि सारी खेती नाश हो जाती है। कैसे हमरे वजह से होता है? कतो हम जान ला फूल फल ना कर पावत है। जा, चली जा, साइड दे दे कर, जा। हाँ, जात है ये, चला हो, इनका देश भर एक लफुआ या प्यार होइ गया है। हमका कहाँ उठावत है? एक काम करा। हाँ। चला जा, भगेलू के कुल्हरा लाई ले। हाँ। लकड़ी जब फाड़ लीन जाए। चला ठीक है, जाती ले आऊ। जा। जीजा, जीजा, हम आइ गएन। अरे सढ़ुआइन, तो बहुत दिन बाद। जीजा, ई का करता है? अरे हम कहे तोहरे दीदी ना आए ना, हमहिन भेंट ली। कहाँ गई दीदी? ओ गई नैहरे, इहे त रहत है ना, नजदीके ससुरार होइ जात, जान ला बार बार नैहरन जात रहत ही सब। बतावा ले, हम कहेन चली दीदी से मिल आई। अरे दीदी से तो रोजे ही मिलत हू, कबो हमहू से मिल लेवा करा। का जीजा, तू मजाक करत है? कवन मजाक हम करत ही? चला ठीक है, आई गया त बढ़िया करे है, हमका कम से कम चूल्हा त ना फूंकई क होए। और जा बनावा बढ़िया लिट्टी चोखा, और हाँ, 10-20 ठे एक्स्ट्रा बनाए लिहियो। ऊ काहे का? अरे रतिया में बीरा मरउअल होए ना। लिट्टी चोखा के बीरा मरउअल होए? और का, तू हमका सड़ी आलू मारे रहू बीरा मा। अरे जीजा, तू गजब आहा। गजब ना अही, हम सही कहत ही। जा बनाए ला बढ़िया से और बढ़िया ओका खावा जाए। चला ठीक है, बना लेते ही। और हाँ, उहे गोलकवई भाँटा भूंजू, नहीं त कहा लमकवा भूंज दी। ओका बाबू गोड़े में बान्हा जात है। चला ठीक है। हाँ, अब बतावा ले, आलू के पेड़ी चढ़ावई के है, और हमरे मलकिन चली गई नैहरे। अब भाई सढ़ुआइनी के लइ जाए के पेड़ी चढ़वाई, त गाँव वाले हमरे अजीब अजीब बोली बोलिहैं। और भगेलू भैया, का हाल है? बढ़िया है भाईवा। भौजी काहे ना दिखाती हैं? भौजी यार गई नैहरे। अच्छा। कैसे चले यार? कुल्हरा ले यार, हमका लकड़ी चीरे के रहा, थोड़ के काम रहा यार। यार, तोका से एक काम ही लाग रहा था यार। जा वहाँ हमरे सढ़ुआइन यहाँ लइ लिया। कबे तोरे सढ़ुआइन आए हैं? हाँ यार। तोहरे सब एक भाई ठीक रहत, मेहरारू नैहरे जाए, सढ़ुआइन आई जात है। का ठीक है यार। चला ठीक है, जाती लइ ले। कहत ही सढ़ुआइन कुल्हरा दइ दे। अरे तू? हाँ, हम। रस्तों में मिली रहू ना? हाँ, मिली तो रही ना। अरे पहले बता तू भगेलू, तू सढ़ुआइन हो, तोका साइकिल से हम घरे तक छोड़ दी। तो का करी, उनका सढ़ुआइन तोरे साइकिल पर की आई हम? अरे तब का, अब हमरे गाँव में जितना सढ़ुआइन होती, हम सबकी इज्जत देत ही, तो हमका इज्जत देत ही वैसे। चला ठीक है, लेकिन हम तोरे साइकिल पर की ना आउब। चला ठीक है जी, ना हो, लेकिन हमका कुल्हरा दइ दे। ठीक है, देते ही। तू करा। ले। बेटवा त बहुत मुलायम है, आज ऐसे में पूरा लकड़ी फाड़ डाउ। ई तू का पकड़ता है? लखा तो हमू, का पकड़ता है? अरे त हम जाने बेंट अटे पकड़ी, तू हाथ फैलावत ये है। जब एमू ओमू लखबे तो तू का हाथ और बेंट कुछ मालूम ना चलता है। का दी सढ़ुआइन? हाँ बोला। आपन नंबर दे दे। का करबे नंबरवा? भगेलू भैया कहेन है। चला पुछावा। पुछाए देत ही। हाँ पुछावा। कहते भगेलू भैया देत ना यहाँ। अरे जवन मांगत है दे नहीं दे तू, हमहिन भेजे यही। सुनो, लावा दे नंबर। अबे हमार मोबाइल स्विच ऑफ, ये बाद में आया लेहा नंबर। अरे मोबाइल स्विच ऑफ है, नंबरो थोड़ी स्विच ऑफ होइ जात, बंद होइ जात है। हमें नंबरवा याद ना है ना आपे। नंबरवा ना याद है। चला ठीक है, बाद में आया त लेहा। चला ठीक है, वहीं आउब हम बाद में। हाँ ठीक है, जा। एक यूट्यूबर का फांसी दीन जात रहा है। जज साहेब पूछेन, "तोहे कौनो आखिरी इच्छा है?" यूट्यूबर बोलिस, "हाँ।" कहेन, "का वह बतावा?" यूट्यूबर कहिस, "जज साहेब, हमार चैनल सब्सक्राइब कइके घंटा ऑल कइ दिया।" का दे हो? हैं? तो भाई, हम तो साइकिलिए से आवत रहे, एक मेहरारू मिली रही ना। ए, वो छोड़ा, का ओका चर्चा करता है? अरे छोड़ा ना बे, उ भगेलुआ के सढ़ुआइन है। का? भगेलुआ के सढ़ुआइन है उ। सही में? हाँ, उ कुल्हरवा मांगे रहे, उहे हमका दिहिस। तोहका दिहिस कुल्हरवा? हाँ। अरे यार, हमका तो पता ना यार, एक देखे न रहे यार। हमका कहे है नंबर दे के। अरे यार, तू हमका कहे, तू हमका आपन दे, समझे कि नाहीं? हमारा नंबर ले लेते ना तू। मतलब नहीं, हाँ। तू ले के तू हमका देहा। हम देब अब ना, हमका देख कहे, अबहीं जाब नंबर ले हम। हम गाय देब पूरा गाँव में। गाय ना, मैं बजाए देबे, बतावत है। के काम बंद रहा, बने ना देबे तू। अरे यार। तू हमारा नंबर ले ले ना। हेलो, हाँ। पता ना कि एहन हमेशा फोनवे चौंके रहत हैं। सही में यार, ये भगेलुन क्या मजाक तो ना करता है? अरे यार, तोका मजाक लागत है, सही सही कहत ही। तो चला, लकड़ी सकड़ी ना चीड़े जे, सब बाद में चला, चली पहले आवा। चला। कुल्हरवा धई दे। भतीजा भटवा तो एक्कै ठिया, कैसे बनाई चोखवा? एक्कै ठिया है? हाँ। अरे मूस लइगे होए। मूस लइगा? और का? पता ना, मूस लइगा, हमरे बाबू चोखा बहुत खाते, भाँटा क मार दीदी ना लइ गई। सही पकड़ू, ओनही लइन गे होइहैं। हमसे चर्चा करे रही ना कि जा भाँटा तोड़ लावा। तो का करी फिर बतावा? चला जौन आए का लई चला, हम जाई खेतवा से तोड़े आई। चला ठीक है, जा जल्दी लइके आया। तू जाया जिन हुआँ, नहीं खोल डाउब खपड़ाई तो है, हम जात है, समझे? कहो मतलब एक सढ़ुआइनी खातिर तू भाई कइसे कहत है? अरे तो बतावा त, हुआँ लड़े हम रह जाता तो हम जाबे मिले। लड़े रह जा, तू सक्सेस ना होबे। अच्छा ठीक रह जाता, नजर टोना जिन लगावा, समझे? जाते ना। हाँ, जाते ही। के भाई? ए भगैलू भाई। हाँ, के आए? अरे हम खुरपंची प्रसाद। हाँ, तू आया, तू ही तो आया, रस्ता में बहुत लड़त रहे हमसे। अरे हम ना जानत रहे तू भगैलू किहाँ जात बिया सही में। बतावा का काम है? काम का है, मतलब कि बस ऐसे न हमारे, हम कहे देखी सही सही आया है, का तो झूठे कहत रहो। देख ले हाँ। देख ली, कहाँ गन भगैलू भैया? गा हैं खेते कुछ करे। अच्छा, अच्छा। बैगन लावे गा हैं। अरे हम भविष्यवाणी देखी थे। अच्छा। हाँ। बहुत अच्छी तरह देखाओ को देखाई ले। ला देखा फिर। दहिना हाथ है ना? हाँ, देखा। अच्छा, का ई बात सही है? मतलब तोरे माई बाप तोसे कुछ नाराज चलत हैं का? तुम्हें कैसे पता? हाँ, ये बात तो सही है। अरे, सब हम देखत है, सब रेखा बतावत है। अच्छा। आ तोहरे मतलब ससुरो वाले का अथी कुछ उल्टा सीधा बोलत हैं गाँव वाले? हाँ, बोलत तो हैं बहुत। ई जान ला, तोहरे भगवान तोहार परीक्षा लेत हैं। अच्छा। हाँ। आ तू जवन जिंदगी में जवन अपन काम पे करत रहू, वही लाइन पे डटी रहू। अच्छा। भगवान चाहत हैं कि तू आगे निकलबू। ठीक है? सही? हाँ। ठीक है। करे। हाँ। का वाई होता है? कुछ ना यार भगेल भैया, इनका इहे हम बतावत ही। भैया, जब 1000 साल पहले ई जमीन बनावा जात रहा ना, हाँ। तो बीचे बीचे पहाड़ गांजा गा रहा खूब। केथा बिना? ताकि भैया जमीनिया ई उड़े ना, तो हम खाली बैठे रहे, हमका इनका बतिया ही बताई दे यार, तू ही गरमाए लागत है। गरमात नहीं यही, तू एकदम खुरपंची है। आ तोहका कम से कम इतना दिमाग होए के चाही, घरे में ना रही तो बहरे ना निकला करा। ठीक है जीजा, हमें कुछ पता ना रही, ना निकली था। जैसे हम सब परिवार का ही आवा करी, निकल जाया करा। कवन परिवार के तू है? देश के लोखा तू है, बताओ ता परिवार के यही। और इनके हथवा का करत रहा पकड़ के? उ रेखा देखत रहे भैया, अरे भविष्यवाणी देखी थी यार, अभी बात ना पता हो तोका नहीं। कब से तू भविष्यवाणी देखे लाग्या? भैया रात के 12 बजे हम जान ला तपस्या करी थी कहीं। तोका हियाँ चला जा ना भाई, तपस्या तुहू कराई देब हम। तू तो यार गाँव है गरमात है, सढ़ुआइन का आवाज है यार, तू तो अपने जैसे लागत है। गरमात ना, नहीं जाबे कि ना, ना भाई खींचब वहीं। हाँ तो जात ही ना। अबे लखता है। अरे लखत का है बताओ ता। जा अंदर तू। ठीक है। पता नहीं कहाँ से कहाँ चला ये। का भा हो, होई गे काम नंबरो पाइए? घंटा होइए काम, ऐसे बतावत है काम होइए बा। काहे का भा? भगेलुआ खींची दुई हाथ हमका खुदे तड़ाक तड़ाक। काहे बरे? काहे बरे का यार, भविष्यवाणी देखे लागे यार, उ कहे हाथ पकड़े हमें सढ़ुआइन के। अरे तू कब के भविष्यवाणी देखत है, जोन चला गया देखे? अरे यार, तो यार बचे के बहाना बनाए लीन है यार। तब तो कहे ना है, तू यहाँ से जा अकेल जा, अब हम घरे पहुँचे किन हमका भगाए दे है। तू घरे है तो रहा ना का तब? रहा है। तो यार तोहका कैसे कर ली थे? हम बहुत जुगाड़ से सब हमार सेटिंग भा है ना। हाँ। हाँ। नंबर दे कहे हैं, जाके ले लेब। हम दे दे आधा नंबर यार। आधा का करो, पाँच अंक। अच्छा हाँ, लेकिन ना जाए फोन ना आधे से। ना है। चला, हम बीचे बीचे दे दे, हम बतलाई लेकर अब का। हमार नंबर ले ले ना। तो है का कर ससुर नाती हम लइके? तू हमसे बतलाया। हट, साले के। चला छोड़ा, लकड़िया तोड़ ले यार, तापे बिना जड़ाता है यार। अरे यार, तू कहाँ चला आवत है? का भा? अबहीं तो उल्टी देते हो कहती है। हाँ, इतना हम बलवान होइ गए ना। का बता है?